सबेरन से दुलहिन जब से चाह पानी हमका दई गए, जब से निखरी नहीं, का जनी घर मा घुसरी का करत है। दुलहिन, ओ दुलहिन! जी सासू अम्मा, बोलायो है? अरे दुलहिन, आज सबेरवा से जब से चाह पानी दई दिहे, निखरी नहीं, का करा करत घर मा घुसरी? ओ सासू अम्मा, तोहरे बेटवा कपड़ा प्रेस कराए रहे, उ जाए रहे ड्यूटी पे, यहाँ तो उनहिन कहिए कपड़ा प्रेस कर रहन, उनके जूता साफ कई रहन, उनका टिफिन पैक कर रहन, यहाँ सब तैयारी में जुटी हन। अच्छा, अच्छा। कुछ कौनो जरूरत हुआ तो बता सासू अम्मा। नहीं, नहीं, कौनो जरूरत नहीं, जब जरूरत होई तो बताई द्याब। ठीक है सासू अम्मा, तब फिर जाइत है। हाँ, हाँ, जाओ। आजकल की पतवाहैं अपने अपने मनसवन का अपने अपने मुट्ठी में कई लेती। अबहिन बियाह करके चली आए हैं, चार रोज नहीं बीती, मारी चपकी परी है। अबई तक का तो हमार बेटवा जब तक बियाह नहीं भवा रहा, अम्मा के पास तैयार होत रहा, अम्मा के पास जूता मोजा पहिरत रहा, अम्मा से हर बात बतावत रहा। जब से बियाह होइगा, अम्मा टुटुरु टू अकेले बैठ रहा, तो अम्मा से कौनो महतारी से मतलब ही नहीं। वही दुलहिन के लगे घुसरा, हुआं तैयार होई, हुआं खाना खाई, हुआं कपड़ा लत्ता पहिनी, हुआं बैठी। अब बतावा भला, कहूँ अस ना होए, हमार नई की पतोहिया आई है, आए के अपने जौन है कि कब्जे में कइ लिए हमरे बेटवा, कुछ ना कुछ तो हमका खेल खेलइन का परी। अपने बेटवा का ऐसे हम कब्जे में ना करे दियाबे। अरे चार पैसा हमरे हाथ में धरत है, अब हमसे हर सलाह सूत करत है। आई नानी आए के मलकिन बनी गई अबहिन से। अम्मा, हम जाइत जाए ड्यूटी पे हाँ, और कौनो जरूरत हुआ सर सामान सट्टा के, तो अपन जौन है कि अपनी पतोहिया से फोन ओन करवाए दिया, ठीक है? अब हाँ, सेवा करवाए लिहो, कौनो काम धंधा तुमका करे के जरूरत ही नहीं ना बा। अब तुम्हारी पतोहिया आए गया, टेंशन लिए बा छाड़ा, ठीक है? हाँ बेटवा, वो तो हइया है। चलो अम्मा, फिर चली थे। ए जी, टिफिन तो भुलाइन जा रहा लियो। अरे हमारी पत्नी जी, बहुत ख्याल रखा तू जब से आई है। वैसे का पैक करे हमरे टिफिन में खाना? ए जी, तोहरे पसंद का सब खाना है। आलू गोभी का सूखी सूखी सब्जी है, जौन है कि पूड़ी है, थोड़ा अचार है। अरे वाह, आज तो ड्यूटी पे यहाँ सबका खवउबे, हमहू खाब। चलो अच्छा, अब हम चलित है। संझा कुछ लावे के हुए तो व्हाट्सएप कर दिया मैसेज, ठीक है? कुछ खाए पिए के मन होए। अब भाई, अत्ता हमका आइडिया नहीं ना अपने जौन है कि का खाए पिए के तुहार मन पसंद है। अबहीं नवा नवा हमार तुहार बियाह भवा, धीरे धीरे बतइहो तब हम जनबे, हैं? अच्छा ठीक है, जौन कुछ खाए पिए के मन होई अपन जौन है बताई दीन जाई। ठीक है, हम चली तो फिर। जाए रहन, टाटा बाय बाय न बोली हो। का बोली, सासू अम्मा सामने बैठी हैं। तब का भा, अम्मा समझती हमार नवा नवा रिश्ता भवा है। अच्छा ठीक है, जाओ, नहीं तुमका देर होइ जाई है। Tata bye bye. Bye. बतावा भला, महतरिया बैठी है ये ठी दड़े पे खोपड़ी पे, महतरिया से कबो नहीं बाय करके जात है। और ये ठी मेहरिया आए के चार दिन भई नहीं कि वैसे बाय बाय टाटा करके जात है। सासू अम्मा, खाना ले आई, आप खाना खाई लियो, फिर हम बासन आसन मांज ले जाए सब खनुहाए के। नहीं, हमरे भूख नहीं, जब भूख होई तो मांग ले, अब जा काम धंधा कर जाए। ठीक है सासू अम्मा, घोराए दियो, मांग लियो। आए के चार दिन नहीं भई, अब हमरे बेटवा के ऊपर जादू टोना डार दी जैसे। का होई रहा बनवारी के महतारी, अब नईकी दुलहिन से सेवा पानी खूब चलत होई। हाँ बहिनी, सेवा पानी तो करता ही नईकी दुलहिन। देखे रहे बनवारी के महतारी कि जौनी तना हमारी पतोहिया आए के पूरा घर कब्जे में अपने कर लिहिस, हमरे बेटवा कब्जे में कर लिहिस, कहूँ तोहरे घर में वह हाल ना होई जाए। अब तो हमार बेटवा हमारी नहीं सुनत है, वही मेहरिया की सुनत खाली। तुम ना यही बीच के करम करवाए, थोड़ा शुरू से टाइट रखे रहे। हाँ बहिनी, हम तो बहुत टाइट रखी थी, हमारी पतोहिया तो हमार सुनता ही है। उ तो सबई सास कहती हैं, जब पतोहिया खोपड़ी पे चढ़ जाती है ना, तो नीचे उतरे का नाम नहीं लेती। यही खातिर हम तुमसे कहे दई थे, हम जौन गलती करे हैं, भोगे हैं, वह गलती अब तुम ना करे, नहीं बाद में बहुत पछतइहो। और चाह वाह बनवाए दई पतोहिया से? नहीं बहिनी, चाह ना बनवाओ, बस ऐसी जाइत रहन खेते तई, तब दुआरे देखाए गई, तो हम कहन लाओ अपन हाल चाल पूछ लई। अच्छा, हमका चला दिया बनवारी के महतारी, तिनी घास वास नोच लाई। काहे पतोहिया तोहार घास लावे नहीं जात है? कहाँ हमारी पतोहिया घास लावे जात? घास लावे जात हुआ तो यहाँ नौबत उते बूढ़ बुढ़ापा शरीर में यहाँ घास लइके आई तो हम हरहा भैंसिन के यहाँ सानी लगाई तो दई तो वह तो खाली भीतरे घुसी रहत है। खाना बनाई खाई लिया था, दिन भर पहुड़ी रहत है और वही के कौन धंधा, मोबाइल ली है। और यार बहिनी, दिन भर पहुड़ी रहत है, तुम बूढ़ बुढ़ापा में घास छुआले जाए रही। तुम्हरे पतोहिया का आए आज साल डेढ़ साल होइ गई, अब तो बहरवा निखरवाओ, कम से कम घास पाती करवाओ, खेती हारे करवाओ। हाँ बहिनी, खेते हारे कहत हम कुछ अने जनता ही नहीं ने, जबकि जौन अगुआ शादी लगाए रहे, वे सब कहत रहे कि खेती पाती सब कुछ करत है। अब का करी बहिनी, हरहा भैंसी सब हमरे माथे हैं। चली तो अच्छा बहिनी, बनवारी के महतारी। कहूँ हमारी पतोहिया यही बीती ना करे, यही का शुरुए से हम कंट्रोल में करे रही। अगर हमार बेटवा के हमरे कब्जे में करे रहबे, तो पतोहिया तो ऑटोमेटिक सुनी, लेकिन जौने दिन हमार बेटवा वही के कब्जे में चला गवा ना, तो पतोहिया हमार ना सुने वाली। संझा होई गई, तिनी के मेकअप वेकअप करी लई, काम धंधा होई गवा है, अब फिर चूल्हा बारी। सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, मेरे खेत में आलू रे आलू, मेरे खेत में आलू रे आलू, बलम बड़े चालू है दैया। सजना बड़े चालू है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। हेलो, देखी ते में बैठ के सुनी आराम से, कहीं का फोन आए। हेलो। हाँ जी। का होई रहा? कुछु नहीं, मूड़ बांधित रहन, मेकअप करित रहन, अब संझा होई गई भाई, काम धंधा कर लीना, चूल्हा बारे जाइत रहन। कहो का बनाई खाना में? ई तो हमरे बेटवा का फोन आए जाना। हाँ, हाँ, बना लियो, जौन तोहार खाए के मन हुआ, अम्मा से पूछ लियो। और कहित रहन कि का लइ आई खाए पिए, कुछ मन हुआ, समोसा, जलेबी, कचौड़ी, चाट, फुलक्का, जौन जौन मन हुआ बताई दियो, कुछ खाए के लइ आई। नाही, नाही, हमका कुछ नहीं खाए का। बताओ भला, महतरिया से ना पूछी, मेहरिया से पूछ रहा का खाए के मन हो। अरे बताई दियो, शर्माओ ना, अपने नैहरे में खातू रही हुई, बताई दियो का पसंद है। अच्छा, जब बार बार पूछत आवा है तो समोसा लाए आयो, हमरी तई, सासू अम्मा की तई, अपनी तई। चलो ठीक है, दुई समोसा तोहरी खातिन, और महतरियो ज्यादा नहीं खाती हैं, उनका गैस वैस बनत, उनका एक ठई है, एक अपनी खातिन। ठीक है, ले आओ फिर। अरे सासू अम्मा, तुम कहीं आए के बैठी गयो? अबहिन आएन पतोहिया, जब तोय अपन मूड़ उड़ बांधत रही तो। अच्छा, अच्छा, सासू अम्मा, हम समोसा मंगाएन है, लइके आए रहे। अच्छा सासू अम्मा, तुम बताई दिया, चूल्हा उल्हा बारी दई जाए, हम फिर का चढ़ाई खाना मा, का बनाई लई? अब हम का बताई दई पतोहिया, जौन तोहार मन हुआ जौन बनाई ली। नाही सासू अम्मा, फिर भी तुम बताई दियो। सबेरवा में तो दाल चावल रोटी बना रहा है, संझा कहिया का बनाई? बचा होई जौन वहाँ हमका दई दिस दाल भात, आ जौन तोरका खाए का मन हुआ तुमका पंचन का बनाई लिहिस। ई का कहतू सासू अम्मा, बचा भवा खाना खइहा, भैंसिन के डार दिया बे, हम दूसर बनाई लिया बे ताजा ताजा। अरे नाही पतोहिया, भैंसी वैंसी का करे के डरिया, खाना वाना खराब नहीं करे के, हम खाई लिया बे दाल चाउर, और जौन है कि और तो ताजा ताजा अपनी खातिन या हमरे बेटवा खातिन बनाई ले। हम खाना बच जात हम फेंकी त नहीं ना। लागत सासू अम्मा का चावल खाए का मन है, तो चावल हम ताजे ताजे चाउर डार दिया बे सासू अम्मा। नाही पतोहिया, सब्जी रोटी बनाई ले, बेटवा संझा कहिया चाउर नहीं खाते, आ जौन सबेरे का धरा है हम खाई ले आवे जा। ठीक है सासू अम्मा, हम जाई चूल्हा बार दे जाए, हमहू का चाउर ज्यादा पसंद नहीं, शरीर वैसन दिया हमार निखरी, सब्जी रोटी बनाए ले था फिर। हमरी खातिन सासू अम्मा हम दाल चावल धई दिया बे, थोड़ी सब्जी रोटी खाई लियो। ठीक है। अब हमार बेटवा वैन वाला होई, अब थोड़ा तो चाल चलइन का परी हमका। का जनी पतोहिया झाड़ू कहाँ रखी सी? आ झाड़ू उठाई लगावे लागी, जौने बेटवा आवे हमार तो द्याखई। जा द्याखो मिल तो गवा। लाव यही कहिया चुप्पे चुप्पे हम लगाई। अरे राम हो राम, करिहा ऐसे चला नहीं जात है, लेकिन झाड़ू वाड़ू लगावे के पड़ता ही है। अरे अम्मा, ये का करा थी? अरे बेटवा, झाड़ू लगाई था, आई गए तो। अम्मा, झाड़ू छोड़ पहले, चल चल वहाँ खटिया बैठ पहले। काहे तो झाड़ू लगाए रही हैं? अपनी पतोहिया से काम कराब, हुआ आई गए तो, हैं? घर आंगन नहीं साफ कर सकत है? का बताई बेटवा, छोटी छोटी बातें कहे का ना चाहिए, अब का कही हम। का बात है अम्मा, बता तो पहले हमका। का कही बेटवा, कही सुना, जब से तो चले जात बस खाए के बनाए के पौड़ी रहत है, बसनौ हम मांजित है, हरहा चौवन का करी, आ जौन है झाड़ू बहारू करी, आ जैसन तो ड्यूटी पर से आवे करत बस चूल्हा बारे चली गए कि कऊ कुछ कहे ना, झाड़ू बहारू सब पारा बेटवा, हमहिन बहारी झाड़ी था। ले, ई समोसा पकड़ पहले। सुन तो, हाँ, रसोइया मुँह तो बाहर आ निखर के इधर। अब हमार बेटवा लाग कि हमार बेटवा हमरिन कहती है, पतोहिया के कहे में नहीं ना। ए जी, आइ गए आप, बैठ जा, हम पानी ले आई जाए। पानी पत्ता बाद में लाए, पहले ई बताओ, झाड़ू बहारू नहीं कर सकतू, दुआर उआर नहीं बाहर बटोर सकतू है, हैं? हमार बूढ़ बुढ़ापा महतारी झाड़ू लगावे तोहरे रहते भाई। ई का कहत जी? पूरा काम तो हमहिन करी, झाड़ू बहारू तो सब हम पहिलवे लगाए दीना, घर का कौनो काम बाकी नहीं ना। जब से चले जात है बैठे के एका पल का हमका छुट्टी नहीं मिलत है, और कामे धंधा करत रहित है, बस अबहिन थोड़ी देर मूड़ झारे बैठी रहन, फिर चूल्हा बार दीना। रहे दे बेटवा, तोहसे हम कहा रहा कि कुछ कहे के जरूरत नहीं ना। ए पतोहिया, ले बेटौना समोसा लावा, ले खाई ले। बेटवा, रहे दे, तोहका हमारी कसम है, रहे दे। देख लियो, हमारी महतारी कसम धरवाई दिहिस कि दुन्हन का नई नई शादी भई, रिश्ता न बिगड़े, खराब हुए। इतना हमारी महतारी मोहात है। रहे दे बेटवा, रहे दे, लिए समोसा समोसा खाओ। हले पतोहिया, समोसा खाई ली, एक ठे हमका निखार के धई दीस, बाद में खाबे। सासू अम्मा ऐसा का कही दिहिन कि कसम धराई दिहिन? ए जी, कुछ कहिन का सासू अम्मा? नहीं, नहीं, कुछ नहीं कहिन। अब हमार ई समोसा खाए का जू नहीं करत है। का जानी सासू अम्मा का कहिन, त ई बतावत नहीं, कसम धराई दिहिन। अरे कम से कम बतौती त जानी त। ए अम्मा, तो कसम काहे धराई दिही? अबहिन हम फटकार अच्छन से लगाई त, तोहसे माफी मंगवाई त। ए बेटवा, हम नहीं चाहित कि तोहार नए नए रिश्ते में कौनो दाग लागे, ठीक है? अबहिन नवा नवा रिश्ता शादी बियाह भवा, किंचे कौनो बात विवाद होई जाई त बहुत बड़ा पंगा बवाल बन जाई, ठीक है? आराम से रहत जाओ, जौन सच्चाई आए रही तो तुमका बताए दीना है। लेकिन ई हम कैसे सहन करी कि हम चले जाइत तो हमरी महतारी से काम करवावत है। अब की तो हमारी महतारी कसम धराई दीस, लेकिन अउरी दई अगर काम करत देख ली ना, तब ठीक ना होई। अगला दिन। हम तो उठ के बैठ गन, का जानी पतोहिया उठी कि नहीं उठी। सासू अम्मा, लियो चाह पी लियो। सासू मर्जी हुआ जौन बनाई लिया जाओ। ठीक है सासू अम्मा, हम उनसे पूछ लई जाए। जब देखा जब हमरे बेटवा से बतवाए का मौका मिले के चाहिए का। तिनी के ड्रामा करे के पड़ी। बेटवा रे, पतोहिया, पतोहिया रे। अम्मा, का होइगा? ए बेटवा, देख ना ले, तोय सुनिगा पतोहिया, 1 घंटा से बोलाइत नहीं सुनत है। हमार मूड़ के मारे मारे वहीं जरा जात है। का करी बेटवा, का करी? हम तो बहुत परेशान होई जाइत है। घर मा घुसरी जात तो निखरे का नावै नहीं लियात है, चाहे हम मांदी रही चाहे बीमार रही। कहाँ गई सुनतू, हाँ? का है जी? सासू अम्मा चाय दे के अउ गए न, खाना बनाइत रहन। महतारी हमारी 1 घंटे से आवाज दिए रही, आधे घंटे से सुनाई नहीं पड़त तुमका? देखो कतने जोर वही का कहा तो मूड़ पिरात है, हैं? ओका दवाई दरमत कराई दिया, तेल लोन लगाए के ओका हाथ गोड़ मींज दिया, हैं? किंचा ध्यान नहीं दे तो हियाँ बैठी महतारी हमार बीमारी। का होइगा सासू अम्मा, तनी जल्दी अबहिने तो हम 2 मिनट पहिले तो अबहिन तुमका चाह दई के गएन। देख ले रे बेटवा, कतना झूठी बोलत है पतोहिया, हैं? कतना झूठी बोलत है। कम से कम घंटा भरी हुए चाहती हमका चाह दई के गई हैं। अब बतावत अबहिने 2 मिनट पहिले दई के गएन। जब से हम घर औते हैं ना आवाज लगाइत है, निखरे का नावे नहीं लियात बेटवा, का करी हम? ए जी, कुछ कहे ना, सासू अम्मा झूठ बोलती हैं। चुप, एकदम चुप। वही दिन हमार महतारी कसम धराई दीस रहने, वही दिन हम तुमका लतियाई देइत अच्छे से। अबहिन यही लग गया हमरी महतारी से तुम माफी मांगो, बताई दी ना, हैं? एक तो गलती पे गलती करतू है, ऊपर से कही रही है हमार महतारी झूठी बोलत है, हमरी महतारी तुम झूठी बनाए रही हो। ए जी, ई का कहा था? तुमका हमरी बात पर विश्वास नहीं ना? अतने दिन आए होई गई हैं, अतने दिन से हम तुम बोली तो बतलाई थे, हमरी बात पर विश्वास नहीं किंचो। तुम अबहिन चार रोज भई चली आई रही, अब महतारी कही है, हैं? हम नहीं जानी था, हमार महतारी कही भी का है, हमार महतारी झूठी बोली, हैं? महतारियों का मैं झूठी बनाए रही अपने आगे, हैं? अरे वाह, हमार बेटवा हमरे आगे मारिस एकदम मौज आ गए मौज। का जी, तुम तो एकदम विश्वास तोड़ दियो। हम कहेन के अबहिन 2 मिनट पहिले हम चाह दई के गएन, अबहिन यही लग्गे चाह दई के गएन। अबहिन एक लात अउ मारब त अबहिन सुध पर जाइयो हरामखोर कहूँ कर, हैं? हमार महतारी झूठी बोली, चुपचाप अबहिन माफी मांगो हमें महतारी से। सासू अम्मा माफ कर दिया हमें। ठीक है पतोहिया, अब का बताई हम? दोबारा ऐसी कौनो गलती सुनी तो हमसे ठीक ना होई। तो हाँ, हम चले जावा करी तो हमार महतारी से काम करत हम देखी ना कि पाछे से हमार महतारी काम करत है, हैं? पहुड़ी बैठी तुम ना दिखाओ, तुम घर का काम करो, महतारी हमार आराम करी। बन गया बात, अब बेटवा हमरे कंट्रोल मा है, जौन जौन हम कहबे, जौन जौन हमार बेटवा करी। ठीक है जी, लेकिन हमका बहुत दुख भवा कि हम इतना पूरे परिवार का, घर का साथे मिले लइके चली। सासू अम्मा पता नहीं काहे मैं साथे ही बित गई रही। जाओ, हमार टिफिन बनाओ, पैक करो, जूता साफ करो, कपड़ा प्रेस करो, जाओ। पतोहिया, ई कप खाली है, लई जा। और हाँ, हमें महतारी के लिए बढ़िया कड़क अदरक वाली चाह और तेल गरमा के लगाई दिया भाई, मूड पिरा, दवाई हुए पैरासीटामोल दे दिया भाई, खाई लिए। ठीक है, बियाहे के बाद यह रूप तो इनका हम पहली बार देखा। इतना मोहात रहे हमका, इतनी मीठी मीठी बातें करे। बताओ, आज लात मारी, खाली खाली एक छोटी सी बात पर, वहाँ हम गलती नहीं करेन, बिना गलती के सच्चाई जाने के कोशिश तक का नहीं करिन। अरे मानी तो उनकी महतारी आई, लेकिन पता नहीं काहे सासू अम्मा झूठी बोली हैं, हमरे कुछ समझ में नहीं आवा। अबहिन हमार नई नई शादी बा, अबहिन हमें ऊपर हाथ पाँव उठावे लागे। अम्मा, ओ अम्मा। का बेटवा? तो टेंशन न ले, ज्यादा मूड़ पिरात हुए, चल तोहका डॉक्टर खिया लई चली। नाही बेटवा, डॉक्टर खिया ना लई चला, तिरिक पैरासीटामोल धरी होई वही मा डिबिया मा, यहाँ कह दे दुल्हन से दई दिए, खाई ले नीके होई जाबे। ले आ जा महतारिया, हम आए कहा जल्दी से अब। ठीक, हम लइके आए थे। तो टेंशन ना ले, ना नीक होई तो हम फिर ड्यूटी पर के कहा छुट्टी ले लई। नाही बेटवा, हर्जा ना करू बेटवा, ड्यूटी पर के छुट्टी लिया है, पैसा कटी है, जा तो है, जा तैयारी बना जा, ड्यूटी पर के जा। ठीक है अम्मा, हम जाई तैयार हुए, दिक्कत हुए तो फोन कराई दियो, ठीक? हाँ हाँ बेटवा, फोन कराई दे अब। दोबारा ऐसी कौनो गलती करिन तो इनका हम अच्छे से अबकी सुधियाउब। चला, चला त गवा हमारे बेटवा, अच्छा नकल करे, डरामेबाज तो नंबर 1 के हम है ना। अपने बेटवा कहिया पतोहिया कब्जे में हम जाए ना दिया भाई, अपने न कब्जे में राखब, जौने हमारे बेटवा का डोर हमरे न हाथ में रहा है। हमरे साथे यही बित करिन, हमका तो यकीने नहीं हुआ था। अबहिन हमार नवा नवा बियाह भवा, हमरे ऊपर हाथ उठाए दिहिन। आज हमारे दिल में बहुत चोट लागी, बिना गलती का सजा। का जनी सासू अम्मा काहे झूठी बोलिन ही, आई बिना सच्चाई जाने हमका मारिन ही। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। सैया संगे नहीं है गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। जाई टिफिन पकड़ाई दई, अब फिर जाई सासू अम्मा का तेल लगाई आई जाए। टिफिन पैक होइगा कि नहीं? पैक कर दीना है, लियो, ले लियो, सब्जी पराठा बनाई दीना है। ठीक है, जाई तो है, और जाए के हमरी अम्मा का यहाँ तेल लगाव जाए, मालिश करव जाए, और दवाई गोली दइ दियो। और ज्यादा तबीयत खराब होए, मूड़ ऊड़ पिराई, दोपहरी में फोन करके बतायो हाल चाल, हम फोन करबे, महतारी से हमरी बात कराए। ठीक है जी। ए जी, फिर से कही तो हम कौनो गलती नहीं करा है। उ सब विषय में अब हम बात नहीं करा चाहित। हमका हमार महतारी से बढ़ के कुछ नहीं ना। पहले हमार महतारी, बाद में तुम। सही कहती रही हमारी सहेली, शादी के बाद ही सब मनई बदल जात है। आज समझ में आवा है। बिना गलती के बताओ मार खाओ, बिना गलती के सजा पाओ। जाए तेल लेके लगाई दे जाए भीतरे से, तेल निकाल लाई जाए भीतरे से, खोरिया में लगाई दे, पैरासीटामोल दे दे। हमरे घर मा पतोहिया बेटवा का भड़काए रही। ओ, जब हम पतोहिया से खाना मांगेन, जब हम पतोहिया से खाना मांगेन, बैठी पतोहिया बेटवा के संग खाए रही, बैठी पतोहिया बेटवा के संग खाए रही। हमरे घर मा पतोहिया बेटवा का भड़काए रही। अरे बाबा रे बाबा, ई तो अबई कहती रही कि मूड़ पिरात है, अब ई तो हियाँ नाचे में जुटी हैं। अब आई जइहैं लेन पा, बहुत हमरे बेटवा का अपनी ओर खींचे में जुटी रही हैं। आज पाई गई प्रसाद। जल्दी से बैठी जाई, नहीं कहूँ आवत न हुआ दवाई पानी लेके। तो के माने जान बूझ के सब नौटंकी करे हमारी सास रानी। बतावा भला शादी बियाह करिन है, हैं? तब एतनी जलनी। अरे हम मेहरिया मनसा आहिन, हैं? वाला बतलाब ना। बतावा भला कतनी नौटंकी करे बैठी है। इनका नहीं पता सास रानी कि हम सब देख लई गए नहीं। सासू अम्मा, ला तेल लाइन लगाए दई। हाँ रे पतोहिया, ले आई तेल। ए पतोहिया, लगाई दे, ठोंकी दे, मूड़ पिरात है। दवाई नहीं मिली, पैरासीटामोल? दवाई खाई हो का सासू अम्मा? मूड़ पिरात है कि नहीं पिरात है? अरे पतोहिया, पिरात है तबहिने तौ। ए पतोहिया, हमरे बेटवा का माफ कर दे, तनी गुस्से में आए जात है। आए, मार दिहिस, हमका किंचव नीक नहीं लाग। अरे सास रानी, खुदे मरवौतू है, आ खुदे जौन है बताए रहे कि माफ कर दियो। का है ना पतोहिया, थोड़ा गरम मिजाज का है, बड़ी जल्दी गुस्सा आइ जात है। होइहैं मेहरिया मनसा तो होइ जात है, छोटी मोटी बात कहिया नहीं लीन जात, ठीक है पतोहिया? अब हाँ, कबो नैहरे वैहरे में न बताए, अपने घर के इज्जत अपने घर में रखी जात। हाँ सासू अम्मा, नैहरे में बताए से कौन फायदा है? वह तो पतोहिया, रहे के पूरी जिंदगी हियैं है, चाहे इज्जत कैले और चाहे बेइज्जती कैले ससुरे के। लाग सासू अम्मा? लाग, लाग पतोहिया, रहे दे, अब मूड ठीक होइगा। नौटंकी बाज। अच्छा तो सासू अम्मा, ई लग गए बताई दिया, संझा खाना वाना का बनाई? जाई तेल रखी आई जाए, फिर खाना की तैयारी करी। का बताई पतोहिया, हमका ता अबहिन जौन सबेरे में दाल भात बनाए, यह धरे रहे, हमका यह संझा का दे दिहे, अपनी सबकी तय रोटी रोटा बनाई लिहिस। ठीक है सासू अम्मा। बड़ी नौटंकी बाज सास मिली। वाह, का नाटक करेन रहा सबेरे में। तुम का जनतू सासू अम्मा, तुम्हारी चाल हम जान गए ना, तुम डाल डाल हम पात पात। हमका पता है दाल भात काहे खातिन मंगती। सबेरे में दाल भात बनाए के हम रख दी ना, ज्यादा बनौबे नहीं बन, ताजा ताजा देब बनाए के। जौने ई मौका न रहा कि हमका धरा उठावा खवौती। संझा कहिया धरा उठावा वह दाल भात लइके बैठब, तब बेटवा का देखाउब कि देख पतोहिया हमका वह धरा उठावा दाल भात दियात, तब हमार बेटवा संझा फिर कूटी। आज बनवारी के महतारी बड़ी खुश नजर आए रही, का बात है? पूछो ना बच्ची, बाजी पलट गए हमरे घर में। अब तोहरे घर की तरह हमरे घर में ना होई कि पतोहिया जौन है कि बेटवा कंट्रोल में राखे। अब हम जौन है अपने बेटवा के मुट्ठी में राखे हैं। अरे वाह बनवारी की अम्मा, वाह वाह, बहुत अच्छा करे। वही दिन अगर तुमका ना बताए के जाइत तो तुहूँ अपनी पतोहिया कहिया खोपड़ी पे चढ़ाए लेतू। वही से तो हम सीखे रहे ना। आज हमारे बेटवा सबेरवा मारिस लात भड़ाक से, हमका एकदम मौज आ गए, मौज। ई सही करिस, बेटवा थोड़ा प्रसाद पतोहियन का दिहे रहे ना तो पतोहिया सुधरी रहे। और का हाल चाल है तोहरी पतोहिया का? अरे बहिनी, हमरी पतोहिया का पूछ के हमरे जौन है कि घाव महिया नमक ना छिड़कब, जनतू तो है वही के हाल। आज तो शौक सिंगार करे के मन नहीं करत हमार किंचव। लड़ाई झड़ाई होई जात तो किंचव मन नहीं करत है, लेकिन चार मनई टोला मोहल्ला के देखिए तो यह कहिए कि देख लिया दुलहिन कहीं भी बैलान सैलान बनी रहा था। संझा होई गई, कई ले अब शौक सिंगार। लड़ाई वड़ाई होई जात तो मन नहीं करत, बहुत आज दिल दुखा है हमारा। आवत होई है वो। लाओ यह लाली लगाई ले ललकईवा कलर के। किंचो मन नहीं करत रहा शौक सिंगार करे, बेमन बेमन करें। अब चली चूल्हा बारी दई चलाई। अउता होई हमारे बेटवा ड्यूटी पर से। आज तो मजा आई संझा के नौटंकी में। अम्मा हमारी खुश नजर आवत, जानो अम्मा की तबीयत ठीक है। अम्मा। हाँ रे बेटवा। तबीयत सही है? दवाई ववाई खाए रहे कि नहीं? हाँ बेटवा, तबीयत सही होइ गई। तेल वेल लगाइस रहे कि नहीं? हाँ, तेल वेल ठोंकि दिहिस रहे, अब बाकी हाथन पैर में हम लगाइ लीने रहे। जब मूड़े में ठोंकिस रहे तो हाथन पैरन में नहीं लगाइ सकत रही? चलो अच्छा, खाना निकरवाए, खावा जाए। पतोहिया रे, खाना निकाल ला। अम्मा, किंचो तकलीफ होए तो अबे चली डॉक्टर के पास। नाहीं बेटवा, मूड़ हमार एकदम ठीक होइगा, पैरासिटामोल खाइ लीना रहे। ठीक है अम्मा। लिया सासू अम्मा, अपन दाल चावल खाइ लिया और लिया तुम सब्जी रोटी। अरे, ये तो एकदम गरम गरम है। का रे पतोहिया, खाना गरमाए का? नाही सासू अम्मा, सबेरे का रखा तुमका थोरे दिया बासी तेवासी, हम बचौते नहीं न, हम तो ताजा ताजा दाल भात बनावा है। हाँ, अब यह नसीब में है, सबेरे दाल भात खवाए दीस, अत्ती समय हमई खातिन दाल भात बनाए दीस, दुइ ठई रोटी पाव में करा सही का। का रे, हमारी अम्मा कहिया है, चाउर खवाए खवाए मारे के इरादा है का? आय? सबेरे जौन है चाउर खवाए, अतनी देर वह चाउर दाल खाए, आय? रोटी नहीं बनाए सकत रही मैं महतारी खातिन? अरे दादा, दादा, जाहे खातिन तन ताजा ताजा खाना बनाए के लावा। ये जौन है कि सासू अम्मा खेल खेल गई, तो हमसे दुई कदम आगे निकाली। जवाब चाहिए हमका, जवाब दियो। का सासू अम्मा, काहे झूठी बोलतू? तुमहिन हमसे कह रहा कि हमरी खातिन दाल चावल दे दिया, जौन है इनकी खातिन सब्जी रोटी। देख ले रे बेटवा। ये, अबहिन मारब एक लात, हमार महतारी झूठी बोली। अत्ता बहुत सही लीन, अब निकल जा हमरे घर से, अपना डियारा डम्मर उठाओ, अब चलते बन अपने मायके का। एक बात बताई, हम बियाह करके आए, कौनो भगाए के नहीं आए, तो जब मर्जी हुए जब तुम हमरे मायके भेज दिया हो, ठीक है? अबे तक का तो हम खूब सेवा करेन, खूब बनान खावन, लेकिन आज के बाद से हम कसम खाइत ना तुहार कौनो काम करे के, ना करे के सासू अम्मा का, अपने हाथे बनाओ खाओ, अपन अपन कपड़ा लत्ता धो, अपने हाथे सेवा करो। और हाँ, ई फिराक मा ना रहे कि घर से हम निखर जाबे, ना निखरबे। हम बियाह करके आन, पूरे गांव समाज वालन के सामने प्रूफ है हमारा, वीडियो कैसेट बनी, एल्बम बना, ठीक है? निखार तो तुम सकत नहीं, नहीं लगाए दियाबे दहेज प्रथा केस, बैठी हो जेल में, चक्की पीसी हो जाए। हाँ, आज के बाद से हम अलगे चूल्हा धरी, तो अपने आप बनाए खाई लेब, चुपचाप आराम करब दिन भर। जतना ही सेवा करो, खपड़ी पे चढ़े जाए रहे तुम बच्चे, हैं? हमरे आत्म सम्मान है, हमरे सम्मान है, बिना गलती के सजा हम भुगती रहेन। चुपचाप हम कही रहन, माफी मांग लियो हमरी अम्मा से, बेग लियो, निकल जाओ। माफी तो हम ना मांगब। निकल हमरे घर से। निकाल के तो तुम दिया खाओ, हम बियाह करके आन, कौनो भगाए के नहीं आए ना। हाँ, हाँ, ठीक है, आज के बाद से हमार खाना बनावे के जरूरत नहीं, कपड़ा लत्ता धोआवे के जरूरत नहीं, हमार अम्मा के सेवा करे के, हमार महतारी का करने लइका, अबे तक का हमार महतारी न खूब कर करके खवाइस, इतना बड़ा सिए पाल के कहिस, ठीक है? ई का, ई तो हमारा जाल बिछावा, हमहिन फंसी गए। अब बुढ़ापी बेर हमका काम करे के पड़ी। ससुरी कहिया जब से आई, जब से कौनो न कौनो, कौनो न कौनो वहाँ लगावा करत है। अब बता, हमरी अम्मा के दाल चावल खवाए खवाए मार डारी, मैं नजरन के सामने से निखर जाओ यहाँ से। हाँ, हाँ, जाए, हमरे कौनो शौक नहीं ला, कपड़ा लत्ता धोआ, प्रेस करें, सब कुछ करें अब। ससुरी कहिया दिमाग खराब कर दीस। इका का लागत है, हैं? बचपन से से पाल के है बड़ा कर दीस, हमार महतारी अबे तक का खवाइस, पहिनाइस, सब कुछ करिस। का हमार महतारी करने लई अम्मा, इका करके दिखाई दीस। या गर्ज साबित कर रही, काम कर रही तब। ये अम्मा, हमरे बड़ी तेज मूड़ पिरात है, एक कप चाह बना लो तो ससुरी दिमाग खराब कर दीस। चाह? हाँ अम्मा, चाह बना के लाया, जैसे पहले बनावा करत रही। अच्छा बेटवा, लाइत। अब बताओ भला, हमका तो जब से पतोहिया आई, चीनी, चाह पत्ती, अदरक कुछ जनते नहीं, कहाँ धरत उठावत है। अब हम हेरी ढूंढी जाए बुढ़ापी बेर, हमका कुछ देखात नहीं ना। ससुरी कहिया गर्ज साबित कर रही, महतारी का हमका बनाए खवाए नहीं पावत का? अलगे रहे, देखो कई दिन अलगे रहत। ले बेटवा, चाह पी ली। ए अम्मा, ये का ससुरी करके दिखाए दिस कि हमारी अम्मा कई बीत काम करत है। ई का जानत है कि ई ना करके दई तो हम पंचे खाने न पउबई? यह तो जाने कि हमार महतारी कतना सेवा हमारी करत है। ए अम्मा, खाना वाना खाई लिए, एक हमार पैंट प्रेस करके धर दी, और एक हमार भूसकट। हमका सबेरे में उठ के अपने कंपनी में यहाँ जाए का मालिक के, तो जल्दी काम है, आज काम निपटा के धर दी से, जौने सबेरे खाना बनावे के करई जाए। तब अच्छा फंसे अपने जाल में यहाँ। अब हाँ, एक ही पैंट नहीं ना, दुइ पैंटे अब वो हुआँ धारी है बम्बा पइया, वो कह दिया धोए दिया है, सासू अम्मा प्रेस कर दिया, हमार जिम्मेदारी नहीं ना। तो काहे कहीं आई, हमरे नजरन के सामने चली जा। तो का का लागत कि हमार महतारी करी ना? हाँ तो ठीक है, करत जाओ, हमसे कौनो मतलब नहीं, बतावा या नहीं कि बम्बा पइया दुइ ठे पैंट और रखी। अरे पतोहिया, तू ही कहाँ का जात है? मानित घर में लड़ाई भुड़ाई होत है, मेहरिया मनसवन के बीच में यहाँ हमका का करे के यहाँ पड़े के जरूरत है? आय? तो का कहूँ जाए के जरूरत नहीं, अलगे बनावे खाए का, ठीक है? साथे बना खा, लड़ाई भुड़ाई तो हवे करत है। ए पतोहिया, कहाँ का जा तू? दोनों जन मेहरिया मनसवा का लड़ाई सुलझाई लिया जाओ। नहीं अम्मा, ई के बनावा खाना हम खाब ना, तोहिन बना खावा, तोहिन सब कुछ कर। हम ई का जानत होई, हमार महतारी कर न पाई। अब करई, करई बूढ़ा तो इनके समझ में आवे। अरे दादा, दादा, ई तो अपने बनाए जाल में हम अच्छे से फंस गए ना। तो काहे के टेंशन लिया था, अम्मा परेशान है, बनावे खावे दे अलगे, देख कई दिन बनावत खात। अब देख तो का ऐसन परेशान करे रहत रही, दुनिया भर का काम करावा करत रही, कहूँ का करत रही, कहूँ का करत रही, तोर कहा मानत रही, काहे एक पीछे परी, काहे टेंशन में लिया बिना मतलब का यहाँ। अरे बेटा, परेशान करे कि इनके हिम्मत का कि परेशान करी है, उ तो जौन हम करीत रहन खाली उ जान बूझ के करीत रहन, जौन है कि। अरे दादा, दादा, ई हम का बोल दीन, हमरे मुँह से का निखरी गवा। सही भवा, अपने मुँह से बूढ़ा का बोल दिहिन। देखो, ऐसा है, हम तोहरे दू जन के मेहरिया मनसवा के बीच में नहीं परा चाहित है। हमका ई घर में शांति नहीं, जाई जाए हम मंदिर, तब हमका शांति मिली। सुन लिहा, सुन लिहा अपने महतारी के मुँह से, नजर नहीं मिलाए पाइन, तुरंत भाग ठाड़ी भई। गलती होइ गई यार, माफ कर दिया हमका, बिना जाने सुने, बिना सच्चाई जाने तुमका जौन है कि हम मार दीन है, इतना डांटेन है, और गरियाएन, हमका माफ कर दिया यार। माफ नहीं तुमका हम सब करबै, ना ई घर से जाब निखरी के। देखित को हमका निखारे द्यात है, अपने हाथे बनाओ, चाहे बूढ़ा बनावे खवावे, अपने हाथे चाहे जौन करो, ठीक है, अपने हाथे कपड़ा प्रेस